शाहरुख खान, सलमान खान सबे लाइन मारत रहे, उनसे नाय पटेन हम। ओकर लोटवा से तू हमार बियाह करावत हो, इतना दहेज मांगत है, कहाँ भाई गई। देखी, हंसी हंसी ना हुआ, चुपाई मार के। सारे नहीं के, अब ते सही बैठा रहे है ससुरवा। अब जल्दी जल्दी चल। के जान को रोड वोड बनाए हैं सारी, बताओ, रोडवे नहीं सही है। इनके गाँव लड़के बहुत हरामी हैं यार, बताओ चूतिया लोग का। हंसे न रे भी, भी, भी। जाए से लड़की देखे और देख कितना चढ़ान है सालिन के। अरे कैसे धक्का दे रे, धक्का दे, उधर हाथ धक्का दे रे, चढ़ी नहीं पाए। दे। अब भाई जा। अरे हे राहुल, जाए तनी बे देखते हो, बर देखो, आवत रहे बिटिया के देखा है, तो देखो आवत है कि ना है। तू अरे झाँक लियो तो यहीं से। आवत तो है बा यार। आवत है? अरे ए जलेबिया चुप रे। बर देखो, आवत है, तनी अंदर चली जाओ। एकदम आवत है बा। आवत है, जाओ जल्दी, जल्दी जाओ। का भाई राहुल, आवत है? हाँ, आवत है। दुइ जने कहीं ना, लेकिन साढ़े तीन मिला आवत है। अरे, तो वो लड़को आवत होई, सथवा में तो कहिस रहा खाली बपवे आई, लड़को आवत होई। अच्छा, जाओ तू जल्दी से पानी दानी के इंतजाम करो, ये लंग हम देखी थे, जाओ। हाँ, ठीक है, बड़ा अच्छा दवा, दवा ना चुन बजे हो। अरे, हाँ? टेंशन ना ले। हाँ। अरे, आइ गयो समधी साहब। हाँ, आइ गए चाचा। अच्छा, तो ये खड़िया दे सही, खड़िया आओ ना बस। हाँ। अब खड़िया दे सही। भैया जी हो, भैया जी। चलो बैठो। आओ जल्दी खटिया उटिया बिछावा है, बैठो तोरे। समधी साहब, आओ, कोनो परेशानी तो दिक्कत तो नहीं भाई? बहुत दिक्कत भाई चाचा, का कही। का भवा, का होई गवा? रोडवा तो बहुत बढ़िया रहा, तोरे तो ये कल चढ़ाव पड़ गया, लड़कवा हमार ट्रेन धकियल। हाँ, हाँ। धक्की दे। तब? तब चढ़ गया है, धकिया लड़कवा दिया रहा। हाँ। हाँ। मने कौनो लड़के और लड़के या कटुआ अटुआ तो नहीं मिल गए रहे मिल गए, छोटुआ बच्चे मिल गए रहे, कुल बहुत चिबिल्ला करत रहे। का कहत रहे? कहा रहे कि बहुत कहाँ जात हो चाचा, कहाँ जात हो? हाँ। तो हम कहन कि वहीं जा रहे हैं भैया, उनके फलाने के देखे रिश्ता। अपने लड़कवा खत्ती, कहीं ठीक है जाओ। तो लड़को भी बहुत चिबिल्ला रहे। अरे मने कुछ उल्टा सीधा उल्टा तो नाई कहीं हमरे बारे में? कुल खुदियारा रहे हमें। का, का कहीं न जाए हुआ उनके खियाँ। बहुत हुक्मा जी बतावत रहे बहुत, हमें। हाँ, बहुत बतावत रहे तोहरे बारे में। अच्छा। हाँ। अरे तो उनके झांसा ना बाजियो। अच्छा, अच्छा। हाँ, बिया कटुआ ससुरे रहे। अच्छा। हाँ। ना वही कुल के झांसा बाज के कह दियो, हम का खराब बना दियो। अच्छा, अच्छा। हाँ, तो ऐसन कौनो बात ना है, हमरे बहुत सुअज आदमी है। अच्छा, अच्छा, अच्छा। समझे हो? हाँ। हाँ, तो बैठो, पानी धानी मंगाई थे, ले आओ। ओकरे बाद तो बातचीत करा जा। हाँ, ठीक। ठीक है, मंगाई? हाँ, मंगा। अरे हे राहुल, जा पानी धानी ले आओ, समधी साहब, प्यासा बहुत तेज है, जा तो तनी घर आओ। अच्छा, ठीक है, हाँ, लेके आओ जल्दी पानी। आओ समधी साहब, आओ बताओ। बहुत बढ़िया घर तो बना, तो बहुत बढ़िया बनवाए हो। हाँ भैया, ये तो अभी लड़को कुल कमाने हैं, तो ये घर तो बना है। तो घर दुआरवा हमहूँ बहुत बढ़िया बनाए हैं, ऐसा बात ना है। हाँ। लड़को हमार कमात कमात है। घर दुआर बन गया, अब ये शादी ब्याह नंबर है। लड़की अच्छी रही, हमारा मुँह पे घर दुआर वो दिए थे आए। तनी चला आए। ले भैया। लाओ पनिया दियो राहुल जल्दी। लाओ पनिया दियो। हेलो, पकड़ो, मिलाओ। लियो समधी साहब, पहले तू पियो, ओकरे बाद लड़को पियो, पियो, पियो पानी जल्दी। मिठाइया उठाइया ना आई थी हो। ये समधी साहब, मिठाइयो दिए, पहले पनिया पी लियो। अच्छा बाबा। पक्का पुअड़ हो जाए, ओकरे बाद मिठाई पानी पी के फिर कौन मिठाई खावा जाते हो? हाँ, वही तो नहीं समझ में आवत है कि जाने कहाँ रिश्ता लेके अरे, आए। हमरे यहाँ की है रीति रिवाज है। यार, नहीं करे पहले पानी पियो। हमरे यहाँ की है रीति रिवाज है। राहुल, बता दियो तो। बढ़िया, बढ़िया। बातचीत जब कंफर्म हो जाए, तो ओकरे बाद मिठाई खाओ। ना, ना, लोग पानी सुना अभी। ये अभी यही कुल कहा बा? यही कुल तोर से बतियाई, हाँ? हाँ, ये समझी हो, ये कुल करबो। हल्के में समझिए, का हमें पता है? अरे बेटवा, अरे पक्का पुअड़ होए, ओकरे बाद बेसलरी चली, काहे घबरा? नहीं हुए दियो भाई। पी भे पानी धानी? हाँ भैया, पी ले। जाओ राहुल, एका धई के आओ। जाओ, और ऐसे जलेबी एक बलाए लाए। जाओ तो, जल्दी करो, हाँ। हम आई थे, हाँ? हाँ, ठीक। हाँ, तोरे बतुआ हम आई। हाँ, ठीक। काका, कहाँ बेटवा डुबाई दी तो घर बिटिया में? अच्छा दादा हो। हाँ, बेटवा। अरे बिटिया, जलेबी नाम कौन नाम हुआ यार? अरे तो का करके बिटिया में अच्छी है तो अरे समधी जी, बिटियवा के बलाए आए हैं, कौनो खटका ना करो, आवत ही बिटियवा। ठीक है भैया, ठीक है, बुलाओ। अब हम्मै का टुकुर टुकुर देखत हौ, वैसी बात है, आई गई बिटियावा, अब ओका देखो, देखो ई। अरे लड़के पूरा घूंघट काढ़े, ये का कही दादा? हैं? जी, कैसन लागी बिटियावा? ठीक है? हाँ, पसंद ही? अब मांग जांच का है, बतावा जाए कुछ। भैया देखो, हमें तो पता ना है, अब हमार भैवा आई तो उहे बताई। हाँ, तो कहाँ है तार भैवा? उहे बतावा जाए। मर जा, उहे आवते हुए। अच्छा ठीक है, बुलावा जाए, देखो कहाँ पहुँची। देख रे कलवा कहाँ है, देख। जाए रही थे दादा। दादा हो, देखे रे बाबू, वहीं पक्के रोड पहुँचा है। ठीक है, तब आवे के बैठ रहा का। हाँ। अरे, 2 घंटा अच्छा, तब ठीक है, आ जाए जो, तब भाई बातचीत करा जाए। हाँ, सही है। रिपोर्ट पक्का होइ गए, मैं नहीं है रहा। अब वो बातचीत होइ जाए तो रिपोर्ट पक्का की तब आवे जो आओ। हाँ, ठीक। आज आए गए, हमारे बड़के दादा आए गए। वाह भैया, हमार भैवा आइ गया है। नहीं, हाँ, आइ गए, आइ गए, आइ गए। आइ गए, आओ बच्चों, आओ। आओ। समधी प्रणाम, नमस्कार। नमस्ते। नमस्ते। और बैठा जाए वहीं खटिया पर। बैठा, यहीं बैठा जाए। हाँ, बैठो, बैठो, बैठो। का हो, देखे हो? देखे हैं ना, मांग का कहा थे कुछ। हाँ। तो आपन बतवाई लो तू। बिटियावा के से पहले मांगे जांच पा जाबो, बिटियावा देखे हो, सही है। बहुत बढ़िया है। हाँ, कि मांगे जांच पा जाबो। बहुत बढ़िया। तो का रे कलुआ? सही दादा। हाँ? पसंद ही बिटियावा? हाँ, तब्बे मांग जांच करी कि पहले मांगे जांच करी। लेकिन ओकर नाम जिलेबिया। जिलेबिया से का करे के तोका सारे? नाम से तोका का करे के? कलुआ तेरा कल्लू है, तहु तो कल्लू है। हाँ। तब है ना, अरे, लड़का परेशान है, ओकर नाम जिलेबिया। अरे, नाम बदल दिया, अपने घरे लेके जाए तय। नाम से का करे? नाम से का, नाम बदल दिए ओकर। ठीक है, बड़के दादा। हाँ, सर्कस करे हो तब है ना, नाम से ना। अरे, अपने घरा लेके जाए तो ओकर श्री देवी रख दिए। के वहाँ जाने जाए, ओकर नाम जिलेबी रहा नैहरवा मा। कल बना है। ठीक है, नहीं बतवा। हाँ, भैया, बताओ। तो भैया, हमार का मतलब यह रहा कि आप लोग के मांग जांच का है, बताई दिया जाए। अब भैया, मांग जांच तो हमरे सबके पूछू नाहीं रहा। हाँ। लेकिन अगर बुलेटवा दियबो, हाँ। हाँ? हाँ। तो तार बिटियवे बैठ के आई तोहरे घरा, तर तबियत केहू खराब होइ गए उनके, तो भन्न से जइहैं और भन्न से अइहैं दवाई लेके। बात तो ठीक है आपके, हाँ। लेकिन तनी कम बजट में बतावा जात, आप कुछ ज्यादा ना लेकिन भैया, लड़कवो हमारे एमए बीएस किए है भैया, बीए बीए पास है वो। बात तो खैर आपके सही है। और हमरे 50 बीघा खेत है भैया, जाए केहू से पूछ लियो। भैया, तो खेत के बात ना है, खेत हमरो 50 बीघा है, लेकिन जैसे लड़कवा सरकारी नौकरी पाए है, तो उतना कौनो नहीं दिया जाए, कौनो दिक्कत ना। और कुछ? फ्रिजिया देबो, हाँ। तो तोहरे सबे आयो, तो ठंडा पानी पीबो मई महीना मा, हाँ। और नाहीं वह गरम पानी खौलावा दे देबे, तो ये कहबो कि सार हमार कौनो वह नहीं, कहीं बेइज्जत कइ दी सब में। बात तो खैर सही है भैया। और वॉशिंग मशीनिया जो देबो, तो कपड़वा आपन और अपने मर्दे के उहे धोई। हाँ। हमार ये पैंट बुशर्ट है तो हमार बूढ़ा धोई देती और इनके बूढ़ा धोई देती, तोरे बिटियवे के फायदा रही। हाँ। हाँ? अगर कूलरवा दियबो तो बेडे तान के सोइहैं, तार बिटिया होइहैं दामाद। हाँ। हमरे सबका का करे के? तो हमरे सबके भैया मांग जांच कुछ ना है, जौन चलत है washing machine, fridge, cooler, bullet, सब दे दियो भैया। अच्छा। बेड, डबल बेड चाहिए भैया, ताकि 1 साल 2 साल बाद लड़के बच्चे हुए तो बीचे में उन्हें सबका सूते के जगह रहा। अच्छा, अच्छा। हाँ। तो समधी साहब, कि ना हुए कि कल्लू गिरे नीचे, जगह हवे ना रहा सिंगल बेड ना दिया जाए डबल बेड, लेकिन समधी साहब, जैसे आपका मांग जांच कुछ ना आए रहा, हाँ। तो बतात बतात तो सब कुछ मांग ही चुके हो, तो हमरो कुछ मांग जांच है। मांगो भैया, मांगो। तो रुक जाओ, पूछ लिए अपने भाई से। पूछो। दहेजवा तो बहुत ज्यादा मांगत है। हाँ। का कहत हो आप, कुछ राय बताओ, तुम्हें बताओ। अब भैया दहेजवा ज्यादा मांगे तो कोनो इंतजाम करे पड़बे करी। हाँ, कहूँ ना कहूँ, चाहे जहाँ करा जाए तो दिए पड़बे करी। हाँ, वो तो है। चलो ठीक है, दिया जाए कौनो मेर और का। तो समधी साहब। हाँ भैया। आप तो इतना सामान बता ही दिया गया। हाँ। हमरे सब तैयार हम दिए का। हाँ। लेकिन तोहरे सब जेवरवा में का दिया जाए, वो बताओ। जेवरवा में भैया जौन जौन हुअत है, हाँ। वो का दिए भाई हमरे। हाँ। हार भय, हाँ। ई मान टीका का कहत है, एका भवा, हाँ, हाँ। और कमर करधनिया भवा, हाँ। पायल भवा, हाँ। बिछुआ भवा, हाँ। एका कुल तो सब दिया भैया, नथुनी भय, हाँ। काने के झाला भय, हाँ। ई सब दिया भैया। पायल भय। हाँ। पायल। हाँ, जैसे निकल, कई तोला क दिया जाई हरवा, एका बतावा अब जाए। भैया, तोला तो ये नहीं पूछ के कहबे, काहे से पैसवा नहीं लगई है। हाँ। इनसे पहले पूछ ली कि ये कितना इनके बजट है, हाँ, हाँ। कितना इनके औकात है, उतने दीहैं। हाँ। हाँ, इनसे पूछ के हम बताई दे तुमसे। ठीक है, संझा के फोन पर बतुआवा हाँ, जाए। ठीक। हाँ। संझा के बेका कुल फोन पर तुम्हें बताई आप लोग का बतुआई लिया जाए। हाँ। और फिर हमहू परसों आइब। आयो, तोरे देखो घरे भाई। आइब, घर द्वार हाँ, देखा, देख लियो, आयो। ओकरे बाद तो हमार पूरा क्लियर होइ पाई। हाँ, अपनो घर में बातचीत कइ लियो। हाँ। तोहरे घर के का है, और उन्हों दुल्हनियों से बात कइ लियो। वो तो हम जवन बतवाने हैं, सब क्लियर है। हाँ। मैं मुखिया हम ही अब है। कलुआ पसंद है तुम्हें? कलुआ ठीक है, जैसे कि थोड़ा शकल है, थोड़ा सांवला लेकिन है, सरकारी नौकरियो तो है भैया। नौकरिये के ऊपर जाए तब 50,000 महीना कमात है। वह बतिया है ना। घर के खर्चा अकेल वह संभारत है। ये का करत है? ये तो दिन भर चाय पी के, एक तो आस्ती खाए के गुरुर गुरुर वही होटल पे करत है। इनसे कौनो लेना देना ना है। हाँ। इनसे लेना ही देना होता है तो हम मैं करते कि दहेज के बात भैया हमार करिहैं। अब लड़का ये ललदूदू रे भैया, इनके बात पर ना जाए, हम जौन बात करब, हमरे बात पर है। ठीक है भैया। बस खाली इनसे पूछे कि हमने भैया देख पैबो कि ना। ठीक है, तब आप लोग चला जाए। हाँ। और परसों हम आए देखे दाका। हाँ। हाँ, तोहरो घर द्वार खेत बारी देख ली, ओकरे बाद पक्का बोल। आओ भैया, आओ, तोहरे सबका बहुत मोस्ट welcome है। आओ हमरे लगे, हमरे घरे आओ। ठीक है, अच्छा समधी साहब, चला जाए। हाँ, ठीक है भैया। आओ, चला जाए। भैया जी हो, भैया जी। पसंद है कि नाहीं पसंद है? हाँ, शादी ब्याह के माहौल, शादी ब्याह करा जात है, जलम जिंदगी के साथ है, पूछ लिया जाए, उन्हों राय ले लिया जाए, नाहीं ना पसंद होए तो काल का हमरे ही सबका दोख धराए। हाँ, ये तो बात सही है भैया। कि लड़कवा का लूटा रहा, तो सरकारी नौकरी दिया के करवाए दियो हमरे शादी। तो ठीक है, ए जिलेबी, हियाँ आ तो। आई थे बप्पा। आओ, यहीं बैठो। तोरो राय ले ली तनी बा। का कहा? तो लड़कवा देखी पसंद है? हम्मे नाहीं पसंद है। ई का है? अरे वो इतना कलूटा है, हम्मे शाहरुख खान, सलमान खान सबे लाइन मारत रहे, उनसे नाहीं पटेन हम। ओ कलूटवा से तू हमार बियाह करावत हो, इतना दहेज मांगत है, कहाँ से लाइके देबो दहेज इतना तू? अरे कहाँ लाइके देबो बताओ हम्मे? कलूटा ना देखो, ओकर सरकारी सर्विस है, ऊ देख के हम कुछ नहीं सरकारी सर्विस, सलमान खान कितना कमात है, महीना में 1 करोड़ रुपया कमात है, पता नहीं पट पाए ना। अरे बहिनी, ना रो तू, कैंसिल कइ दी है चाहती हूँ। कैंसिल बात ना है, इतना दहेज मांगत है, बुलेट मांगत है, कहाँ लेबो 2.5 लाख के बुलेट? फ्रिज मांगत है, वॉशिंग मशीन मांगत है, कहाँ देबो बताओ अम्मा? करा जाई, कौनो मेर उत्तम मध्यम करा जाई, दिया जाए और कौनो मेर से निपटाए दिया जाए यार, वार से कर्जा धरता ले। चलो ठीक है, दे दियो, लेकिन अगर घर वाले सताइन तो वन्ने सबका हूर हूर मारब तो फिर बाद में ना कहो तू। वका तू हमरे ऊपर छोड़ दियो। हाँ। उनके हिम्मत नाहीं पड़ी कुछ कहे का। अच्छा ठीक है तब। हाँ। तो राजी ही हो? हाँ, राजी है, जब तू कहबो तब काहे ना राजी, तू भाग जा कहूँ हम छोड़ के केहू का, तोरे सबका। चलो ठीक है, हाँ? हाँ। तब जाई तो काल देखि आई। जाओ देखि आओ। ठीक है, हाँ? हाँ, ठीक है। डन है तुम्हें? हाँ, मैं ठीक है, जब तू कहा तो तब ठीक है, ये है। ठीक है, तू ओकर ना टेंशन लियो, हम जिम्मेदार हैं। हाँ। और अगर ये वीडियो में भैया तोरे सबके प्यार दुलार मिला, आशीर्वाद मिला, तो अगला वीडियो ऐसे डेंजर देखे के मिली आप लोग का।